आई गया ठेका, आपन काम कराई ले, ठेका दइ के, ओकरे बाद पैसा देत गए। देस के झंझट करे लागे, हो ई भवा, हो ऊ भवा, तब खलई लागत है। ऐसी अच्छा है, ये अल्लाह के दुनिया बा, आराम से आपन रोज के रोज काम करे, रोज पैसा लेके आवे घरे दे। रोज पे है, रोज के रोज हिसाब ले लेई थी, पाई जाई थी पैसा आराम से। अब रोज रोज मिला जात है, सही रहत है। लेकिन इतनी जून हो गई, तो पापा हमरे अउबो ना के, हम काम में जाए जूनो होई गए। अब यही हालो हालो भगी है। चलिए। रहन है, यही गाँव में बढ़िया घर बना लेने हैं। खाली ना रखन। जो है कि ना है? ये है। का भैया? अरे तोहका सब भैये देखात है ना। मनई देख के बात करे के चाही कि बस सब उल्टा सीधा बोला नहीं लागे। बतावा, कमवा का है? तभी बता भैया। अरे कमवा, कहाँ है तोहरे मालिक? मालिक, कौन कमवा है मालिक से? अरे घर बनवावे के रहा, ठेका लेते न? नहीं, ठेका पहले लेत रहे, अब ना लेते। हैं? पहले ठेका लेत रहे, अब ना लेते। काहे के ना लेते? ठेका में बहुत घाटा हो जात है। घाटा हो जात है? दिहाड़ी से करे जात है। दिहाड़ी से करावत हो बटाया। हैं? अबे तो ऐसा फिर काम लगाए हैं ना, लेकिन दिहाड़ी जौन है 900 रुपया पावत है रोज के। अरे, हमें पता है कितना चलती है। अबे तो 800 रही, 900 हुई है। खाली नहीं है तो पूछ लो और हमारा कह दें कमवा, जानती है? ठेके से कह दें। ना, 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 ठेका से ना करिए। ठेका से ना करिए। दिहड़िए ये ज्यादा है, कुछ जनाता है। अरे, ते महंगाई में इतनी दिहड़िए तोहका ज्यादा बा। महंगाई कम ना रही, हमेशा तो महंगाइए रहत है। का तब पहले मनई ना जियत रहन? अरे, पहले के जमाना का रहन, अब के जमाना में का बा? महंगे, ज्यादा दिहाड़ी महंगा है। महंग वहंग नाई है। गरीब मनई के जान ला भले ना है, मनई के बनते रहे। ऐसी तो ऐसी का मतलब बा? तो जौन कहत है दिहड़िया ज्यादा बा। ज्यादा ना बा, 900 रुपया दिहाड़ी। करावे के होए त, आ ना करावे के त बताए दा ठीक से, ना चल जाए हियां से। चलो, तो मेहरारू 52 जने आवत रहत है। मेहरारू से बतलाने ठीक है ना बा। आए के ये कानून कर कहा। अरे तो काहे के इतना गुस्सात यहाँ? जौन इतना बहसिया करत है। बहसिया का सब जरूरी ना है, बिना पूछे लिया जाई, ध्यान वो खातिर बात पे झंझट हो। हाँ, एक बात इहो है, बहुत बढ़िया डिजाइन उजाइन बनावत है। अरे, वह सुन के तो आ रहे हैं, लेकिन जना तो है, सोचत रहे ठेकुआ से कह दिया तो ठीक रहा। जा, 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 तू, तोहरे बस के ना, ना कराओ, जा। ना कराओ तो तो फिर? दिहड़िया कराओ, जे दिन ज्यादा बढ़िया बारीकी काम रहे रख लेब, ना छुट्टी कइ देब उनके। तो ये तरह काम ना आए बा। हाँ। काम पकड़े हैं, चल गए, वैसने ना छुट्टी कइ दे जा। बहुत बोलत है। हाँ? 900 रुपया रोज के मिलत ये है, आए के हियाँ ठेका देता है, जब ठेका ले ना जाइए बस, रोज के कहाँ 900 रुपया मिलत ये है, आ हर साल बढ़ता ये है, अब फिर 900 है, आगे साल के 1000 हो जाए, ठेका में कौनो फायदा ना रहता है। आए यहाँ इतना बढ़िया मिस्त्री, आए यहाँ लिया जाए ठेका, तो आपन काम कराई ले, ठेका दे के, ओकरे बाद पैसा देत गए, देस के झंझट करे लागे, हो ई भवा, हो ऊ भवा, तब खलई लागत है। ऐसी अच्छा है, ये अल्लाह के दुनिया बा, आराम से आपन रोज के रोज काम करे, रोज पैसा लेके आवे घरे दे। रोज पे है, रोज के रोज हिसाब ले लेई थी, पाई जाई थी पैसा आराम से। अब रोज रोज मिला जात है, सही रहत है। देखिए, इतनी जून हो गई, बेटी पापा हमरे अउबो ना के, हम कामे जाए जूनो होई गए। अरे यही हालो हालो भगी है। चलिए देखी, टिफिन उफिन पैक कर दिया है। ये यहाँ पे चला गया। अरे गजब, फंसावत रहे, फंसबे न किए। अब इतना होशियार हो गया है। बतावा, अबे तक ठेका लेत रहे तीन जगह, कमवा तो अच्छा किहे हैं, लेकिन अब सही यार, ठेका देके मनई बेईमानी कइ लेत हैं, नहीं मारा हैं, डराए। अब दिहाड़ी से करता है, दिहाड़ी से 900 रुपये पावत है। ठेका से करत होत तो फायदा हो जात हमरो। काम कराए लिए तो कहते थे, "यही ना ठीक है, वो ना ठीक है", बेईमानी कइ लिए तो हम फायदा हो जात। लेकिन अब लागत है कि ना, दिहाड़ी से करावे के पड़े। काम रामगंज में बहुत अच्छा अच्छा किहे बा। बाद में आएंगे, आई है तो जितना पियाऊ खियाऊ उतना निकाल लेबे। हम ओकरा के बाद एक पैसो हमका रहे, बेईमानी कइ ले, यही ना ठीक है, हो ना ठीक है। ये सब करत हैं, ढेर मनई सुने हैं ओकरे साथे ऐसे कइ ले हम। यहाँ तक कि जौन कमो करत रहन हम दलाली खाए गए। अब देखत हैं कि हम मालिश करत हैं तो 8 बजे चला जात हैं, बाकी जात हैं पूरे साथे तो 10 बजे पहले जाते ना रहते। बताओ, 10 बजे काम पे गई हैं बेचारे, घाटा होए तो कहाँ पैसा दे? हमसे क्या मतलब है दुनियादारी से? या।